आ का भे बनवारी क अम्मा, काहे गुस्सान बैठी हउ तू? कउनो बात होइगे का? आ का बताई चटकीला क बूढ़ा, का बताई? अरे हमरे उ जौन मोटकी पतोहिया ही मोटकी, मारि के परेशान कइके धइ दिहिस हम्मे। रोज हमसे लड़ाई करत ही, रोज लड़ाई करत ही। अब तुहीं बताओ, जब एक्को पैसा हम्मे नाई देबू त हम कहाँ से आपन खर्चा पानी चलाई? आ जब माँगित है त हमसे लड़ाई करत ही। अरे दूनो परनिये एकजुट होइ जात हैं। अब बताओ बहिनी, आज हम बुढ़ाई गेन त हमार कउनो कदर नाई है? पाल पोस के एतना बड़ा किहन, यह लायक बनायन, अउ हमार बनवरिया जौन है दहिजरी क पूत, ओहो नाई कहत कि लाओ अम्मा के चुप्पे चोरी 100-50 बहाई दी। अब उ मोटकी, मोटकी त बड़ी हरामिन निकरि गई दादा, हम तो कही बड़ी नीक पतोह पायन है, लेकिन हमरे मोटकी बहुत खराब निकरि गई। ए, का बताई बनवारी क माई, ये घर घर के कहानी होइ गई बहिनी। आ जानत हउ, ऐसे हमरे चटकिलियो करत ही। जब से हमरे बुढ़ऊ मरे हैं, तब से हमार कउनो इज्जत कदर नाई रहि गया घर में। अउ दुनिया जानत है कि हमरे चटकिलिया बड़ी नीक ही, लेकिन उहो वैसे ही। अब बहिनी एतना काम करित है, घर के बर्तन मजवाई लेत ही, पोछा लगवाई लेत ही, तब कहूँ दुई कवर खाना देती है, दिन भर ओकर लड़के देखो, लड़के ना देखो तो जौन जौन बिसेड़ी सुनावत ही कि तुहे हम का बताई। आ कउनो मेर सबर करो बहिनी, घर घर के कहानी होए। अरे का सबर करी चटकीला क बूढ़ा, का सबर करी? सबर करत करत गेन कचाए, अब हमसे सबर ओबर नाई होत है। अब यह है, एक रास्ता बचा है कि घर द्वार छोड़ दी, यही में भलाई हमार है। तब से बुराई सुनत सुनत हमार कान पाका होई गए। चली था बूढ़ा लगे तब बताई थे। अब कब से देवाली लगे हम चिपक के सुनी थे कि ये बूढ़ा हमार कौन कौन बुराई करत ही। आ देखत हो भैया बहिनी लोग, कितना बुराई करत ही, इन्हें हम कवन दुख दी थे। हैं? ये बुढ़िया, ये बुढ़ापा में सठियाई गया है। ई लागत है, ई मोटकी सुनत रही हमरेन का बतिया दादई। ई देखो कैसन है गुस्सिया में यहाँ, एकदम से चांद पर जैसा मुँह पर लावा फूट जाई धई दियो तो। कौन मेर गुस्सिया ना आई। अरे दादा, देख लियो, डर के मारा तो हमार हालत खराब होइ गई। अरे बनवारी क अम्मा, यह मोटकी आई गे दादा। अच्छा, अच्छा बनवारी क अम्मा, अब हम जाई तो बहिनी घरे। आ तू बैठे आराम कर, कउनो चीज का टेंशन ना लियो, ठीक? तुहें हम आपन दुख सुनाइत है, तो तोहरे हँसी आवत है। लागत है ना चटकिलिया तुहें बढ़िया से स्वागत करत ही तहार, यही से तू हँसे में बाझी हउ। हँस लियो, हँस लियो, जमाना है। अब का बताई बुढ़िया का, समझत नाई ही कि अगर मोटकी आके हमरे बगल में खड़ी ही, तब कैसे हम का कही, बुढ़िया अंधी होइ गई ही लागत है, एकरे कुछ देखात ओखात नाई है। का हुआ बूढ़ा, का हमार बुराई करे हउ तसे? हमरे कुल सुनात है, ई ना जानो कि मोटकी सुनत नाई ही, मोटकी कुल सुनत ही। जही आई जाई दुआरी, जही से बैठ के पचरा गाथे लगबू, बुराई करे लगबू, दूसर केउ बनाए बनाए तुम्हें खवावत है, दूसर केउ तहार खर्चा चलावत है, हमरे ना चलाई थे तो केउ और चलावत है? जवन हुआ था जवन, जब हुए जब हर वक्त बुराई में उतारू रहा थी। आ ज्यादा तुम्हें दिक्कत हुए तो चली जाओ, जाओ अपन जहाँ मन कहे जहाँ चली जाओ। हम तो इतना दिक्कत दी थे तो हमरे घरे ना रहो। हम तो यहाँ से जाई थे दादा, नाई अब सास पतोह झगड़ा मा हमहू पिसी जा। हाय रे मोरी मैया, या का देख लियो दादा, ये तो कहत ही हमरे घर से निकल जाओ। अरे तोर घर कैसन है, तोर घर कैसन? हमार घर नाई हुए? पहले हमई बियाहवा कइके आए रहन, पहले तई नाई आए रहे। आ घर हमार बुढ़वा बनवाइस है, न तई बनवाए है, न तोर बनवरिया बनवाइस है, ठीक है? वो बनवरिया जौन तोरे कब्जा में होई गा है, तो जाए बनवरिया से लड़े, हमसे ना लड़े, नाई बहुत बुराई होई जाई। हमें घर से निकरबो, रहे को तो सही से रहा, नाई तुहें हम निकार दियब। नाई जाब, काहे जाई घरा छोड़ के, काहे जाई बताओ? ई तोहरे ई घरा खाली हुए, तू लइके आए रही तो हम नाई लइके आए रहे, हमरा घर हुए, नाई जाब छोड़ के, जाए को तो तुहें जाओ, हम ना जाबे, हम यहीं रहब, यहीं जिंदगी भर यहीं रहब, जब मन करे खोई तुहें जौन कइ लिहूँ। अब देख ले मोटकी, दिमाग ना खराब कर, बार बार हमें ते ना कहा कर कि तू घर छोड़ के जाओ। अरे हम काहे जाई रे, हम काहे जाई? हैं? पूरे तोर ही हुए, तोर दादा दिहिन ना, हाँ? दिहे हुए तो जा वहीं लइके रहो, हमरे घर पर आपन हक ना जमाए। आ देख लियो बूढ़ा, हमरे दादा माई तक ना चढ़ो, नाई बहुत होई जाई बुराई, जानियो कि नाई? अरे बुढ़िया, हमारे बरवा तो छोड़ दे बुढ़िया, काहे ये मारे में लपटियान है हम्मे तय।